से सिलेंडर के दमवा 1000 होइ गवा, तब से मोदी वाला चूल्हवा बेकार होइ गवा। बड़की जीजी, भिटहुल लगावती है का आज? का करी बहिनी, जब जानत है हमहिन का करे के बा, त करब भइये। तू अपनी टहली में बिजी रहत हिउ। अउर एक जनी है, तो घर में से निकरबे नाहीं करतीन, 24 घंटा का जानी का हरदम करती रहथिन, हरदम कोठरी में ताई मुदी रहथिन। खाली वही कोठरी में गुबुर गुबुर खाई लेइहैं, तब के थरिया घुसकाई देइहैं। अरे त जनतिउ ना जीजी, बूढ़ा के निकुई पतोहिया हुआ है, त काहे के टहल करइहैं वसे, वसे टहल ना करइहैं, उ बड़ी सुंदर बाय। देखतिउ ना जीजी, अपने दूनो जनी का हरदम अरहवा करथिन, दखिनही हेई कइला, मोटकी होई कइला, कभो ओका कुछु कहिन करे का? एक महीना होई गवन का आए जीजी, खाई थरिया नाय धोतिन, का उनका करे के नाय चाही? लेकिन जब बूढ़ा करवउबे न करिहैं त का करे करिहैं? अउर का बहिनी, बूढ़ा खुदे नाय करे देतिन त का उ करे? अब यह देखा जीजी, खटिया बैठ के कब से चिल्लाती रहिन, "दुलहिनिया पानी ले आओ, दुलहिनिया पानी ले आओ।" लेकिन जब कहा कोठरी मा से निकरी हुए, दिहिस नाय पानी। वही भीतरिन मा से हम सुनत हई जीजी, वहीं से देखत हई कि देखी जाती हैं कि नाय जाती हैं। आखिर में जीजी निकरी नाय, बूढ़ा थक के मुँह बंद कइली, लेकिन पानी दिहिस नाय। तब हम गयन, गिलास लिहन, पानी भरन, धोए धाए के ले जाए के दिहन, बुढ़िया पनिया ही बहाई दिहिस। हाँ? कहती बा, "का करे तू लइके आई हो? तुहका के कहिस पानी लइके आवे का? तोहरे हाथे के हम पानी पीबे?" अरे मोरी माई हमाई। अउर का जीजी, खाली वह अपने सुनरके पतोहिया के हाथे से पानी पीहैं अब। हमरे तोहरे देहे पानी ना पीहैं। हाँ, लागत बा जैसे वह हमसे ज्यादा सुंदरिया हैं। ए जीजी, सुंदर बा, दहेज लइके आए बा, कुल बतिये बा जीजी, ऐसे थोड़ा मोहाथी बूढ़ावा का। चाहे जवन होए दखिनहा बहिनी, हमले ज्यादा सुंदरी नाय है। यह मोटी भले होई हम, बाकी हमार चेहरवा उनसे ज्यादा सुंदर बा, जानी कि नाय? हाँ? देखा दखिनहा, ये सब काम ना चले। हम चली बहरे बहरे खट के मरी जाई, तू घर मा अकेले करत करत खट के मरी जा। अब मजे से बना बनावा पाई जाए, खाई लिए, थरिया घुसकाई दिए, अब आराम से सोवे। अउर का जीजी, एक महीना होई गवा उनका आए, का मैं बर्तनो ना मंजवाए सकती, सागो सब्जी ना कटवाए सकती? काहे के सागे सब्जी कटिहैं? खाना बनावे, वो खाना बनावे, मांजे, सैंते, अपन सब्जी काटे, मसाला पीसे, आटा साने, लहसुन नकुले, प्याज काटे, जौन मन कहे तवन करे। और तू गोरुन का चारा पानी खवाई दिया किहू, गोबर ओबर लाई के कुरई दिहू। और हम चली जाब घास काटी लाउब, तिनची हरियरा पाती कई लियब, निराय फिराय आउब, जौन खेते बारी में करे के रहे, ना कुछ काटे पीटे के रहे, जा कटाए आउब। ओकरे बाद दुपहरिया आए के चाहे दोनों जनी मिलके गोबर पाथी लियब। देखा जीजी, जब घर का काम संभारिहैं, तब अपने दोनों जनी बहरे टहल संभाल पावा जाए। तब का बहिनी, नाहीं तो एक जनी घर में भिरन रहब, एक जनी बहरे, तब तो होई बीती। ये ऐसे कैसे होई बीते जीजी? चला कहा जाए बूढ़ा से, कह दिया वनहु से, कह दिया घर में से बहरे निकरे और काम करे। ये जानती ना रे दखिनाही, जान जान अनजान बड़ा बना थी बूढ़ा है। देखतू ना जीजी, हरदम वही अपने छोटकिन पतोह के तारीफ करिहैं बूढ़ा। हमार छोटकी पतोहिया ऐसी बा, छोटकी पतोहिया वैसी बा, इतनी नीक बा, उतनी नीक बाटे, आ करतब हइये ना। कुछु करबो ना करे जीजी, तब वही के बखान कराथिन। जानू दखिनहा बहिनी, जितना अपने दोनों जनी बूढ़ा के सेवा कई दे है, उतना मैं पूरी जिंदगी कबो ना कई पाई है। अरे जीजी, जब बूढ़ा चिल्लाए चिल्लाए थक गई, एक गिलास पानी ना उनका दिस, तब उनका सेवा करे। सही बहिनी, कुछु करबो ना करत बुढ़िया के सेवा पाती, न खाना पीना बनावे, तब का जनी काहे बुढ़िया वही का मोहात है। देहिया हमार जरत है जीजी, खाली कुछ बोल ही ना पाई बस। लेकिन बहिनी, अब बोले के परे, हाँ, बोले के परे, बिना बोले काम ना चले। यही के मारे तुमसे बतावे आए हैं जीजी, आज बूढ़ा से कहा, आज बूढ़ा से कहा कि ये काम ना चले, उन्हें से कह दिए घर से निकरे, कोठरी में जौन हरदम बैठी रहथिन, अब बर्तन मांजे, सब्जी काटे, खाना बनावे, अपने दू जनी बहरे आई बहरे। और का हम हुआ डराए जा बूढ़ा का, आज कहब तो हइये, आज कहब। का जीजी अपने सब नई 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 दुलहिन रहन है। अरे बहिनी, हम तो जौने दिन डोला उतरन, ओकरे दूसरे दिन से बुढ़िया हमार चूल्हा मूड़ खोसी दिहिसी। कहा कि ए दुलहिन, हमरे केउ बाई नाय, तू ही हायु बड़ी बड़कवा। चला मांजा धोवा, बनावा, खवावा, अपन घर दुआर संभारा, जिम्मेदारी निभावा। हमका तो शुरुए से बुढ़िया खटाए खटाए मार डराइस। हमइन का कहाँ बहुत दिन ले बूढ़ा सुख दई दिहिन ही। हमहू तो पैरिन पठौनी आए रहे जीजी, तब से चूल्हा बारत हई। इनका देखा, एक महीना होई गवा, एक गिलास पानी ना लइके पीतिन अपने हाथे से। अब खाए पी लइहैं, थरिया घुसकाई दइहैं। ये हमा का बरे दखिनाही, वसरी लगाई लिया जाए। एक दिन हम बनाई, एक दिन तैं बनाओ, एक दिन वही बनावे। हाँ, एक दिन हम गोबर काछी, एक दिन तैं गोबर काछ, एक दिन वही गोबर काछे। एक दिन हम घासिक जाए, एक दिन तैं घासिक जा, एक दिन वही घासिक जाए, तब पता चले बूढ़ा का। अरे जिज्जी, वह कुछ ना करे दई अपने पतोहिया, चाहे देख लिहो। हीरोइन लाए हैं, इतनी नीक पतोह लाई, वैसे टहल करई है। उनका छोटकी पतोहिया दहेज लइके आए बा, हमका तुमका मनिहै कि ओका मनिहै? हाँ, तो ये सब ना चले कि दुई मनई करे, एक मनई बैठा रहे। महू अकेले बनावत खावत उबियाई गई जिज्जी, यह जान लिया जानू। अब आज चल के बूढ़ा से कहा, नहीं तो हम बनाउब ना खाना। चला ठीक बाटे, कंडिया ठड़ियाई ली, तब्बे चलत हई मिली थी बूढ़ा से। सास ना मिलई हो बहिनी, सास ना मिलई, दुश्मन मिलई भिनौ खई, लेकिन जरखुरही सास ना मिलई। हो दुश्मन मिलई भिनौ खई, लेकिन है मशीन सास ना मिलई। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ अम्मा जी, का हुआ? ए दुलहिन, चाह नाश्ता करियो, खाई वायु कुछ कि नाय? हाँ अम्मा जी, चाय नाश्ता होई गवा। अब खानवा खायु कि नाय? हाँ अम्मा जी, खाना खाई लिहन। चला तब बढ़िया बा दुलहिन, भले खाई पी ले हयू। सुना दुलहिन, खाना बनि जा करे, आ जाए के परस के खाई लिया करा गरमइ। वनहन कुकुरियन का आशा ना रखा करा। हाँ, कि तुमका लाइ के दिए तब तू खा, नहीं तो उन्हन टाइम से खाना वाना देइहैं ना तुमका। जैसे नाश्ता बने तैसे पहुँच जा करा, तुरंत नाश्ता कर लिया करा, चाह पी लिया करा, और गरमा गरम खाना खाई लिया करा। अब खाई के बर्तन वहीं धई दिया करा, बर्तन मांजी उजी कही हो। नाही अम्मा जी, हम बर्तन वर्तन नाय मांजी थी, वैसे धई के भाग आई थी। बहुत सही काम करा तू दुलहिन, बहुत सही। तू बर्तन छुइउ ना, जेका गर्ज के है मांजे। हाँ, और सुना, खाना खाए के आ यही सोफा बैठी रहा करा दिन भर, टीवी देखा करा, रील बनाई लिया करा, हाँ, एका कुल करा करा, लेकिन टहल एक्को किहियो ना। तोहार मन कहा यही सोफा बैठी रहा करा, नाय ज्यादा जी वकता तो जाए के वाला जा करा अपने बेडे पे सोई जा करा। तनी सुंदर मुंदर तू हयू दुलहिन, टहल करबू तो तोहार ब्यूटी खराब होई जाए। अउर नहीं तो का अम्मा, 5-5 हजार तो हम अपन नाखून सेट करावे में लगाई थी। अगर बर्तन मांजब अम्मा तो हमार नाखूनवा ना कुल टूट जाए, बिल्कुल टूट जाए। यही के मारा तो कही थी दुलहिन खाए के थरिया घुसकाई दिया करा, टहल एक्को करा ना करा। लेकिन अम्मा हम सोची थी कि दोनों दीदी अकेले भिरान रहा थी टहलिया में, तो हमहू कुछ कराई धराई लिया करी तो बढ़िया ना रहे। वनहन कुकुरियन का कराई दिया, वनहन तो करबई करिहैं, करिहैं ना तो कहाँ जइहैं? अब बाकी तुहे कुछ करे धरे जरूरत ही नाहीं ना दुलहिन, कहि दिया था ही। काहे का अम्मा, जैसे उनके दू जनी कमवा करती हैं, तो ज्यादा टाइम लागत बा। अब उहे कमवा हमहू जाए कराई ली, तीन जनी होई जाए तो जल्दी होई जाए, अच्छा ना रहे? नाही, कौनो जरूरत ही नाहीं ना टहल वहल करे का, आराम से खाई के अही सोफे बैठी रहा करा। हाँ, तुहे टहल नाहीं करब, जबले हम जिंदा है तबले तुहे टहल वहल करे जरूरत ही नाहीं ना। करबे करिहैं दोनों नानी। अपन मन कहा करे सोवा करा, मन कहा उठी बैठी रहा करा, मन कहा तोहार आपन काम जतना मन कहा करा करा, घर के टहल एक्को तू किहू ना। अच्छा हे दुलहिन, हमार बहुत जोर चाह पिए के मन कहत रहा, जा तू एक कप चाह बनाई लाउतियो। ठीक बा अम्मा जी, जात है एक कप आपकी ताई, एक कप अपनी ताई बनाई लाओ। जब से हमार छोटकी पतोहिया आई गे बहिनी, तब से त मझिली या बड़की के हथवा चहिया हमार एकदम जहर लागत है। वनहन के हथवा बनी चहिया ही ना हमार पिए के मन कहत। सोची थी बहिनी, कहूँ भतार काटिन जहर वहर मिलाए के न पियाई दिए कही हो। देखियो बहिनी, यक्कै दाई अपनी छोटकी पतोहू से कहन, तुरंते चली गए चाह बनावे। इतना मोहात है हमका। कहिया से सरसों बूक के धरी बाटे, चली आज बुकवा पिसवाई ली, और अपने पतोहिया का लगाए दी। तेल बुकवा पिसाई के धइली हन बहिनी, अब्बे हमार पतोह आए, तब आज ओकरे तेल बुकवा उकवा लगाई दिया भाई, उन्हें और सुंदर हो जाए हमार पतोहिया। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, हे ई का आवा? बड़ा बुकवा उकवा पीस के धरा बा। हे मोटका, हे, हे, वका छुइउ जिन, कलन चली जाइउ जहाँ जात होइउ। कहो बूढ़ा, ई केकरी ताई बुकवा उकवा पिसवाई के धरे हइउ? अपने छोटकी पतोहिया के मालिश करबू का? हाँ मोटका, करत तो हइये मालिश, तू से कौन मतलब बाय? बा कौनो दिक्कत तुहू का? आई हमाई कवन दिक्कत होए बूढ़ा? हमाई ना दिक्कत होए, मने अब यह दिन देखे बाकी रह गवा। पतोहू चलबू तेल बुकवा करबू तू। बड़ी सुंदर है, इंदर के परी है। और का मोटका, सुंदर तो हइये बा, तुमसे चार गुना सुंदर बा। हाँ, सुंदरी बा, और ढेर के दहेज लइके आए बाय। तू का लइके आए रही मोटका? काहे ना लाए रहन बूढ़ा, का हम बिना दहेजन के आए रहन का? जेतना तोहार छोटकी पतोहिया पाए बा, वहमा एक ठो उहे बुलेटवे त ज्यादा पाए हैं, और 1.5 लाख रुपए त ज्यादा पाए हैं, और का ज्यादा पाए हैं? जवन बेड पाए हुए, एसी पाए हैं, सोफा पाए हैं, ये कुल अगर हम 22 पाए हैं, त का हम नाय पाए रहे? हमरो बाबू त मसेहरी देहे रहे, कुर्सी मेज देहे रहे, एक्को सामानवा हमार बाकी बचाए हयू? उहो सब फूंक दिहू। तब जवन चलत रहा तवन देहे रहे, का तुहका आपन घर दुआर दइ दी? आई हई बड़ी दहेजवा लाई बाइन के पतोहिया दहेजवा। हाँ, हमरे सब तो बिना दहेजन के आइ गए हैं। इनके छोटकी पतोहिया बड़ी सुंदर बा, हमरे सब तो कलूटी भई है। आइ गयू नटुल्ला, तुहू आइ गयू। अरे तू तो जतने छोटी है वतने खोटी है। तोहरे छोटकी पतोहिया ले त नीकै है बूढ़ा टूढ़ा। इंची में बुकवा काव पीस लिहन अपने छोटकी पतोहिया के लगावे त। एनहन एकदम उधरी आइ गइन, हमरे जीव का लाग गई। अच्छा बूढ़ा, ई बतावा, ई उल्टी गंगा कहाँ से तू बहाइ दिहू? पतोहिया तोहार सेवा करे कि तू पतोहियन का सेवा करबू? कबो हमरे सबका हाथ गोड़ मींजे है? एक हम तोहार गोड़ मींजी रे मोटकी, तै हमार मींजे है कबो? आही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, देखत है बहिनी, बुढ़िया त एकदम सोझै पानी पी गए। राम दे कहत है बहिनी, जब से इनके घरे दुआरी गोड़ धरे है, तब से कई कौनो दिन ऐसन बाकी नाई ना कि जौने दिन बुढ़िया के गोड़ न मींजे होई। बिना इनका मींजे खूने हम कहियो सोवत ही नाई रहन बहिनी। का हम नाई केहे है जीजी, हमहू बहुत केहे है। तू बड़ी हुआ, हम छोटी होई, तो का तोहार आशा हम नाई लखत रहन, हमहू बूढ़ा के बराबर मींजित खूनी थी। हाँ, हाँ, देखत तो हई, दूनो तीनो जुनिया कटोरिया में तेल बुकवा लइके दूनो जनी बैठी रहत हू, जुटी रहत हू हमें मींजे खूने। आय हई बड़ी सेवा करे वाली। ओही रे मोरी मैया, जा बूढ़ा तोरे किया पर है किया। हाँ, एतना पानी डारती है, एतना केहे के बावजूद है, एतना तू धूरी डाल दिहू। अच्छा, ऊ कुल छोड़ा बूढ़ा, ई बतावा, तोहार छोटकी पतोहिया तोहार केतनी सेवा केहे बा, जौन का तेल बुकवा लइके मींजे जाती है यू? नाई केहे बा त करिया ना, अब आई बाटे करबै करे, का तोहरे सबका आशा लखे? हाँ, देखत तो हई, एक महीना से आई बा, एक गिलास पानी नाई देहे बा कहियो तुमका, अब सेवा करे। नाही, तोहरे दूनो जनी खान करे, सेवा न करे हमार, करे उहे, हमार छोटकिन पतोहिया हमार सेवा करे। तोहरे सबके भरोसा ना है, जानू। ऐया से काम ना चले बूढ़ा, कि हमरे सब चली, घरहू बहरहू फाय फाय कई के मरी, और आराम से बैठी रहे कोठरी में। और का बूढ़ा, एक महीना बहुत बैठे बैठे खाइन, अब कह दिया बर्तन माजे, झाड़ू लगावे, खाना बनावे, आ हमहू चली बहरे करी। और का, ऐसे ही कटिया आवत बा। देखा था बूढ़ा, सरसों काटे बिना काज हुअत बा, सरसों काटे के बा, फिर गेहूं काटे के बा, ओकरे बाद चना काटे लायक होइ जाए, तब धनिया काटे लायक होइ जाए, फिर लहसुन खोदे लायक होइ जाए, सब खेतन टहलिन टहली बा। जब हमरे सब घरहिन वीरान रहबे, त खेतवा टहलिया के करे बूढ़ा? हाँ, तब तो बूढ़ा पैसा बचावत हिन, मनई ना लगवा पातिन कि ला मनई लगवा के कटाई पिटाई दवाई ली। अरे राम हो राम, ई केकरी तहाँ एतना बुकउआ पीस के धरा बा, या कटोरिया तेलवा धरा बा? आई अपनी छोटकी पतोहिया ताई धरे हैं, और केकरी ताई धरी है रे दखिनाही? अरे बाप हो बाप, का जीजी, अब पतोहिया गोड़ बूढ़ा मींजिहैं का? हाँ तो और का, मींजब तो हइये हम अपने छोटकी पतोहिया का गोड़ हाथ, तोहन का काहे छाती फाटती बाय? आ काहे के हमरे सबके छाती फाटे बूढ़ा? बड़ा नीक करम करत हउ ना, मींजा पतोहू का हाथ गोड़। हाँ, पुण्य पउबू। बतावा बहिनी, दुनिया का सासु पतोह लइके आवत हैं अपने सुख सुविधा के ताईं, अपन सेवा पाती करावत ताईं। एक ठू हमार बूढ़ा हई, नोखे में पतोह ले आए हैं बहिनी, ओका अपने सेवा कई डरावती हैं। हाँ, तो और का, काहे ना करबै सेवा? सेवा करे लायक बा त सेवा करबै। हाँ बूढ़ा, का नहीं पतोह हुए? हमरे से पतोह ना हुए? उनकी ताई तेल बुकवा पीस के बैठी है, उनका हाथ गोड़ मींजे जात है, हमरे सबका कही है छुई हू? हाँ, का हमरे सब ना हुई तोहार पतोह? ओकरी खान है एक्को जनी, ओतनी सुंदर, गोबर एक छोट ऐसा है दूनो जनी। ओकई देखा चेहरा एकदम खिला रहा जैसे गुलाब। सबेरे सबेरे ओकर मुँह देख लिया, आ हा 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 हा, एतना अच्छा दिन बीत जात है हँसत खेलत कि कुछ पूछा ना। एक ठू तनहन का मुँह देख ली कहिया, तब इहे जान लिया पूरा दिन झगड़े करत बीत जात है। हाँ? तो ठीक बा बूढ़ा, वही अपनी छोटकी पतोहिया के मुँह देखियो, आज से हमरे सबकी ओरी ताकियो ना, ना भसम होई जा। हो देखा, दुई मनई करे, आ एक मनई के राजगद्दी बैठाए है बूढ़ा, इहाँ कौनो नियम हुए? अरे नियम हुए तो सबकी ताईं बराबर हुए, तब तो जाने। एक जनी के राज महारानी बनाए रहे और दुई जनी के नौकरानी बनाए रहे, इहो कौनो सिस्टम हुए? आ आग लागे फूंका पड़े जाए जीजी, हमहू जवन कई पाउब तवन करब, आ जवन न कई पाउब वैसे छोड़ दियब, होए आ चाहे वैसे परा रहे। हाँ, हमहू मनई होई, जानवर ना होई कि दिन रात ये नधी रही वही चूल्हिया में। हाँ, एक जनी खाई लेइहैं मजे से, घुसकाई देइहैं थरिया, घुसकाई देइहैं गिलास, जाए के बैठी जइहैं बेडे पे। तो इतना हमरे गार्जियन आए ना कि बने बने ले जाए उनका बेडे पे दी, तो हम खाए। बनउबै न कर दखिनाही, आज से बनउबै न कर खनवै, त पता चलै। त काहे के भाग जात है जिज्जी? हराई भकाई नाय बूढ़ा का। आखिर छोटकी पतोहिया से खनवा बनवइहैं कि ना बनवइहैं? देखा अम्मा, आज से हमहू दखिनाही बहिरे टहल करब, आ छोटका से कह दिया घर के सारा काम देखै, खाना पीना बनावै। का कहियो, एतनी सुंदर हमार पतोह, वसे चलब हम खाना बनवाउब? चुपाई मार के एक जने बहिरे करा और एक जने घर मा करा। हमार छोटकी पतोह कुछ ना करे। तोहार छोटकी पतोह ना बनाए बूढ़ा, त हमहू ना बनाउब। हाँ, हमहू बहुत बनाएन, खवाएन, मांजन, धोएन, कुल किहन। अब हम ना करबै। जेकर फर्ज हुए उ करे। चल रे दखिनाही, चल बहिरे बहिरे टहल करा जाए, घर के करे। हाँ, न करिहे तो फिर चार मनई अपने सब बटुअरा जाए, प्रधान का बलाए लावा जाए। और गाँव के जौन टोला पड़ोसी हैं, हटीदार पटीदार सबका बलाए लावा जाए, कह दिया जाए, "देखा, ये हमार बूढ़ा करावत हैं।" और का जीजी, ना ऐसे परकउआ पाए रही है बूढ़ा, परकउआ। माई लोग नाही तो ओकरे पाछे पड़ गए हैं, चले मांजे, बनावे, खवावे। इतनी सुंदर के बायु, ओकरी खान है एक्को जनी। सोरी थुथुनिया से मुँह बाकी एक जनी का। करे न दिए एक्को काम ओका, देखित का कइले थी नानी लोग। अब ना करिहे तो सटा सट सोटा गिराउब, सोटा। अब भाई का जाने हैं हमका। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ अम्मा। अरे दुलहिन हियाँ अउतिउ। का है अम्मा, का बा? अरे बैठ तू सोफावा पे, तब तो बताई का बा। अरे नाई अम्मा, ऐसे ठीक बात है, अब हम तोहरे बराबर चली बैठी। अरे दुलहिन, हमार बस चले, हम तुमका अपने खपड़िया बैठाई ली, और तू सोफा पे ना बैठा था। बैठा, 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 बैठा। अरे वनहन कुकुरियन के देखे हम जरी थी, तब ना वनहन का अपने लगे बैठाई दी थी, लेकिन तुमका तब जीव से ज्यादा मोहाई थी दुलहिन। तू बैठा, बैठा। लिया अम्मा बैठ गए। कहा का कहती है? अरे दुलहिन, बुकवा पीसे है, ला तोरे हाथे गोड़े में बुकवा लगाई दी, तेल माली दी, और सुंदर होई जा। अब बूढ़ा तोहर सत्यानाश हुए, पतोहू के हाथ गोड़ मींजे जाती हैं, बुकवा लगावे जाती हैं। अरे अम्मा, तुहू गजब है, मने आप हमरे हाथे गोड़े में बुकवा लगाई हैं, हमारे हाथ गोड़ मींजी है, ये उल्टा सिस्टम कैसे? रहा दिया अम्मा, हमरे ना बुकवा उकवा लगावा, हम अपने लगाई लेबै। लावा तोहरे भले लगाई दी। चुप रहा तू दुलहिन, अब हम बुढ़ाई गए, वैसे हमें जाए के बाटे घाटे पर। का हुए, हड्डी वड्डी मजबूत कई के। तू जवान ही है, तिनची मजबूत ही रहबू, पोढ़ ही रहबू, त चार मनई तुहका देखिहैं। आ हमें बूढ़ पुरनिया मनई के देखे वाला बा अब। अच्छा ठीक बा अम्मा, बुकवे लगावे के बा ना, त तू रहे दिया लगावे के हमरे, हम अपने लगाई लेबै। अरे लाउ तू ना लगाई दी दुलहिन। नाही अम्मा, काहे परेशान है, हम लगाई लेबै। अगर हमसे बुकवा ना लगवाबू दुलहिन, तो हम रिसियाई जाब। हाँ, जेतना इनका मोहाई थी, वतना ये अदरा थी। हैं? उन्हन का तो तिनचो मोहाबो ना करी, तब हमरे पाछे पाछे लागी रहा थी। अच्छा अम्मा, ठीक बा, रिसिया ना। लिया जब तोहार मन कहत बा, तो लिया लगाई दिया, लिया मीजा हाथ गोड़ हमार। आही रे मोरी मैया, केतना गोरहर गोरहर गोड़वा बा हमरे पतैया के। अरे राम हो, जैसे साक्षात दुर्गा माई के। जैसे सोचले रहली वैसे पतैया मोर बाटे, एकदम गोर गोर बाटे हो। थोरै लमहर छरहर पातर थोरै थोर बाटे, बहुतई गोर बाटे हो। थोरै लमहर छरहर पातर थोरै थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। इहे जान लिया बहिनी, पिछले जनम में जरूर कौनो बहुत बड़ा पुण्य का काम किहे रहन, तब एतनी नीक सास हमें मिली है। और देखत हऊ बहिनी, आजकल के जमाना में एतना सेवा करत है केहू अपने पतोहू के, जेतना हमार बूढ़ा करत ही। ई सब बहिनी हमरे पुण्य प्रताप के फल हुए और कुछ नाय। देखत है जीजी, देखत है, कैसा कूद कूद बुढ़िया बुकवा मीजती बा छोटकी के। अरे जैसे दोनों दुनियन के जुअर होई गवा हुए। का कही रे दखिनाही, हमार खूने खौलत बा, पितकुआ पे हमरे चढ़त बा और कुछ नाय। अब ऐसे ज्यादा हमरे बर्दाश्त ना होए, चल हियां से भाग चली। मीजे गोड़ बूढ़ा छोटकी पतोहू के चढ़ावे खपड़ी पे, एक दिन न कपारे फात धई के रोइन त कइहे वही लागे। हाँ जीजी, ई त बतिया बाय, जेतना ये मनबढ़ करत ही है ना, भोगिहे जरूर। कुछ ना रे दखिनाही, कलुआ के बप्पा आए जाए, आ झिनकुआ के बप्पा आए जाए, सब जने आए जाए, चमेलियो के बप्पा आए जाए, ई ना कहे खोए कि हमार मनसेधुआ ना रहत, हम का अलगे कह रही। अब अलगे का करे बा उनका? जैसे सब जने बटुरिहैं, अपने दोनों मिला अलगे होई जावा जे, अपन अपन लड़िका बच्चा लइके, अपन अपन मनसेधू लइके। अब बूढ़ा अपने छोटकी पतोह के लइके रहिहैं। सही कहती है जीजी, बिना अलगी बिलगा के काम ना चले। कुछ ज्यादा ही बूढ़ा छोटका पच्छ लिए लागी। अच्छा चल, भाग चल हियां से, नाहीं बुढ़िया के देख के एक आध किलो खून अब्बे यही लागे हमार घटी जाए। सासु तनवा मारई, सासु तनवा मारई, हे मोरी सखी सासु तनवा मारई, हे मोरी सखी ससनवा मारे। कहो बताई बहिनी, हम तो कभो सोचे नाई रहन कि ससुरारी में हमका एतना सुख मिले। हमार माई दादा दहेज का दे दिन बहिनी पूरा हरे, हमार बूढ़ा तो एकदम जैसे हमरे ऊपर लट्टू होइ गए हैं। चला अच्छा बा बहिनी, आराम से बैठी रहा मजे से महारानी बन के, बूढ़ा हमें कुछ कराई नहीं दई है, ऐसे मजे में जिंदगी बीत जाए। अच्छा है अम्मा, रहइ दिया मींजइ का, रहइ दिया, अब हम घसल लियब, लावा। जानत हई अम्मा, तू एतना हमका मोहात हिउ, एतना हमका मानत जानत हिउ, यही से बड़की जिज्जी और दखिनहा जिज्जी हमसे जरत हिन। जराई दे, उन्हन भतार काटिन के उहे कामै हुए, वैसे जराई जर जर उन्हन उखड़ पारे, उन्हन के ऊपर ध्यान ना दिया कर। जवन कुछ कहे के रहे हमहिन से कहा करा। अच्छा ई बताओ दुलहिन, कुछ खाए वाए के मन कहत बा? कुछ बनवाई दी? हे अम्मा, आज हमार सहिना खाए के मन कहत बाटे, उहे सहिनवा बनवाई देतू अम्मा, त खूब मन भरि के खाइत। अच्छा सहिना खवासी हयू, कौनो बात ही नाहीं न दुलहिन, अब्बे हम सहिना बनावे जुगाड़ लगाई थी। हाँ, जा तू आराम से अपने कमरा में बैठा, अब्बे हम बनवावत है सहिना। ठीक बा अम्मा, तू बहुत अच्छी हयू। दहेज दइके हमार माई दादा ससुरारी में हमार इज्जत बढ़ाई दिहिन। बर्तनवो नाय मांजे आवत रहा, सोचत रहन ससुरे जाब त हमार सब पोलिये खुल जाए, लेकिन हमार बूढ़ा त एकदम ठिकवाई दिहिन। बतावा, हमार छोटकी पतोह सहिना खवासी बा। आ जाए अब्बे हम तुरंत दाल भेवा उबुर देके तुरंत पाता मंगवाउब, तुरंत सहिना बनवाउब। मोटकी, ए मोटकी! कहा अम्मा, का हुए? कहत है दुलहिन, वही टड़वा पे डिब्बा में उर्द धरा बा। 2 किलो उर्द दरी डाउतू और भियाई देती। और संझा चली जाऊ पाता तूर लायो। अब यहाँ बकायदे सहिना बनावता। वैसे अम्मा के खवासा बा सहिनावा? डॉक्टर तो तुमका मिनहा किहे हैं कि ज्यादा तली भुनी चीज ना खायू। अरे दुलहिन, हम अपनी ताई नाय कहत है, छोटका खवासी हईन। छोटका खवासी हईन? त कहो अम्मा, छोटका खवासी रहिन त कहि देवा तू, नहीं भियाई देवा तीन चार उर्दा। और ले आवा तीन पाता वाता बनाई देवा तू, खाई लिया तीन। कहाँ वो पाता तूरे जाए यही घामे में? बड़ी आए है वो। अच्छा, घामे में जइहें तो कुम्हिलाई जइहें, खियाई जइहें। हम तो मनई होबे ना करी, हम तो बर्ध वर्ध होई, चाहे जितना घामे में टहरी हम करियाबे ना करब। अरे मोटका, अब तोहरे सब जनी पुरानी होई गई, उ नई नई बाटे। अब जे देखे काव कहे। अच्छा, हम नई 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 रहन का बूढ़ा कही हो? हमहू नई नई आई रहन, त हमका त घर से बहरे कुल टहल करावत रही हमसे। अबहीं हम जाती गोबर काछे बूढ़ा, फिर जाब हरियरा लावे, चरी काट के लाओ, फिर कोयर बाला, फिर कोयर उनका चारा पानी खवाओ, तब वही लागे टाइम मिले तो लाओ, नहीं तो हमार कौनो भरोसा ना करी, हमरे आशा ना रही, जानी कि नहीं? कैसे भरोसा ना करब? कुल टहल छोड़ के पहले जा उर्द भियावा, आ पाता तूर के लाग धरा, तब वही लागे जवन करे खोए करी मोटका। पहले हम जवन करत हई बूढ़ा वा का करब, फिर सहिना वहिना बने बाद में। हम कहे बूढ़ा जब छोटका खवासी है त कहीं ना दिए तू छोटका से उर्दा भियाई दिए दरी के गली जाए, ओकरे बाद धोए धाए पीस के धरे रहे कि मैं ना कह सकती, नहीं ना कह सकती, मैं ना करी है। तोहरे दोनों जनी गर्ज हुआ तो बनाई के दिया। हाँ तो इतना गर्ज ना है ना बूढ़ा हमरे कि चल अब हम सबका जी हजूरी करब। और देखा बहनी, जितने जे करे उतने उल्ट के पानी भरे जाती है बूढ़ा। केहू खटा खटा मार डावे, केहू बैठाए रहे राजगद्दी पर। एनहन भतार काटिन, जब से हमार छोटकी पतोह आए बाटे, तब से देखे जा रहा थिन। एकदम देख नाय मगतिन वका। नौकरी केतनी सुंदर है, अक्को जानी, और नौकरी केतना दान दहेज लइके आ है। तब फूली रहा थिन, झूठा हीन। काहे के अपनी छोटकी पतोहू से काम कराई? इतना दान दहेज लइके आए बाऊ, हम टहल कराऊ बसे। और केतनी सुंदर बा, ओकरी केतनी सुंदर है अक्को जानी। सोरी थूथुन यस मुँह बा। करे न दिया एक्को टहल अपने छोटकी का। यही दोनों जनी कई के दिए। अच्छा बताओ रे दखिनाही, ये अंधियरी नाय करती हैं बूढ़ा? अपने सबसे बहरे टहल करावे, अपने सबसे घर के सारी टहल करावे। और आज होत देखा, आती होई गे बहिनी, इनका छोटकी पतोह सब सहिना खवासी बा, कहत यहाँ जा पाता तूरी लावा, दाल भियवा, आ पीस के हमरे पतोह ताई सहिना बनावा। ठीक त बा जिज्जी, कम से कम बुढ़िया यही बहाना उर्दा त उतारे, नाय त देखत हूँ केतना अपने सब चिरौरी करी, कहियो उर्द उतारत ही नाय। यही लागे उतार दे, बनाई लिया जाए, अपने सब खाए पावा जाए, पाई जावा जाए। ना बुढ़िया जाति कुछ आँखी देखक रोजी नाय हुअत। हाँ दखिनाही सही कहत है, केतना दिन होई गवा, कुछ चटर पटर खाइन का नाय मिला बा। लेकिन हे दखिनाही, देखत है बूढ़ा केतना भेदभाव करती हैं। केतना दिन से हम कहत है कि अम्मा मैदा मंगाई दिया, आलू हइये बाटे, मर मसाला मंगाई दिया, रिफाइंड मंगाई दिया, और हमरे सब छान छून के समोसा बनाई ली। लेकिन जब कहा बुढ़िया सामान मंगाए हुए, आज इनके छोटकी पतोह सहिना काव खवासी होई गए, तुरंत तैयारी कइ लिहिन सहिना बनवावे के। इहै ना जिज्जी, अब्बै छोटकी कहि दिए बूढ़ा से झूठहियो कि अम्मा हमरी ताईं चाट मंगाइ दिया, चाउमीन मंगाइ दिया, ना पिज्जा मंगाइ दिया, बर्गर मंगाइ दिया, त तुरंत बूढ़ा मंगइहैं। हाँ, अपने सब रिरियाइ के रहि जाई थी, कहियो बूढ़ा झूठहियो नाहीं मंगौतिन। उहै तौ जिज्जी, घर के सारी टहलियो करा, ऊपर से कौनो कदरौ नाहीं। कवन फायदा है ऐसे जिंदगी? यस काम न ठिकाए बहिनी, अब बूढ़ा ज्यादा अत्ती होत बा। चला अपने सब अलगाए जावा जाए। हाँ जिज्जी, सही कहा तू, कौनो बढ़िया पॉइंट हियरा, जहिया बढ़िया पॉइंट हाथे में आइ जाए, वही दिन होइ जावा जाए अलगे, आर या पार, फिर रहे बूढ़ा अपनी छोटकी पतोह के लइके। हाँ, तब पता चले इनके पतोहिया केतनी नीकी बा। ए दुलहिन, जात हई बजारे, और कुछ खाए के मन कहत बा? कुछ मन कहत होए बताइ दिहु, हम लेहे आउब। हे अम्मा, ढेर दिन से हमार वड़ा पाव खाए के मन कहत रहा, बेसन वेसन मंगाइ देतू तो वड़ा पाव बनाइ लेत। अरे काहे नाई दुलहिन, एक नाई तू जवन चीज कहि दिया तुरंत जान लिया हाजिर बाटे। अब्बे हम तुरंते जात हई बजार, तुरंते बेसन और रिफाइंड सब खरीद के लाई थी। और कुछ खाए के मन कहत बा दुलहिन, जैसे टिकिया सिकिया लेहे आउब, जलेबी लेहे आउब, केरा सेव संतरा लेहे आउब, हैं? हे अम्मा, जब मनसानिन हयू, तब 1 किलो इमरती लेहे आयु, और 2 किलो छियाना लेहे आयु। आ हे अम्मा, उहे दुकानिया पर का छोलवा हमें बहुत नीक लागत है, तब भराए आउ आधा किलो ता। अच्छा ठीक बा दुलहिन, जात हई बजारी, अब्बे हम जेतना सामान कहे हउ सब लइके आउब। अउ आपन मन ना तूरा करा दुलहिन, जवन जवन तुहे तोहार खाए के मन कहे, तुरंते हमसे बतावा करा, संकुचा ना करा। जवन तू कह दियाबू दुलहिन, तुरंत हम लाइके हाजिर करब। ठीक बा अम्मा जी। हमारे का बा बूढ़ा, जब लाई लाई दियाबू त बैठ बैठ खाबे करब। न कुछ करे दियत हऊ, न धरे दियत हऊ, आराम से बैठा के खवावत हऊ, हमार त मजा ही मजा बा। ए बहिनी, भगवान करे ऐसन सास तोहरे सबका मिले। हाँ, हमरी खान तोहरे सब जनी मजा करा। मोटकी, ए मोटकी! का बा बूढ़ा, का बा नर्री फारे हयो? अरे हम कहेन छोटकी सहिना खवासी बा, सहिनवा बनाई दे, बनाई सहिनवा। का मुँह का कवर ना हुआ बूढ़ा कि गब्ब से डाल लिया मुँह में तुरंत सहिना बनी जाए। न मुरैन गाजरिया की भस्स से उखाड़ ली। अबहीं मसाला पीसा जाए, दाल पीसी जाए, पाता धोवा काटा जाए, तब बने। का करती है? जाके करती ना दोनों जनी मिलके हाली हाली। वो बैठी रही है कोठरी में, उनसे ना कह पावती हूँ कुछ हुआ कराई लिए। काहे कही? वो से ना कहब, तोहे दोनों जनी करा, और जल्दी बना के दिया। बुढ़ंचा नाही त बूढ़ा टूढ़ा तोहार सत्यानाश हुए, तोहार खटिया निकर जाए। कहत यहाँ वनसे ना कराउब, कैसे ना कराउब बूढ़ा? तू ना कराउब त का हमरे सब ना कराउब? हमरे सब ना इतना राजगद्दी बैठाए पाउब। ए दखिनाही, लाए मसालावा? ले जिज्जी, ले आयन। अरे धरे है करिया रे मिर्चा उर्चा कि नाय? अरे जिज्जी, खूब धई के मिर्चा झोंक दे है, पूरा हरे मिर्चा धरे है जिज्जी। इतना मिर्चा धई दे है ना कि अब पीसत पीसत उनका हाथ भभाई लागे। हाँ, तब मजा आए। जन बैठे बैठे ऑर्डर लगाए रहथिन, "अम्मा जी ये बनवा दो, अम्मा जी वो बनवा दो।" अल्लाह हमें दे, ले चली दी, चले पीसे महारानी। यहाँ उनके केहू नौकर नाय लाग बा कि मसाला पीस के, दाल पीस के, सहिना लपेट के, छान के, बने के दे, तब बैठ के खइहैं। बूढ़ा खोपड़ी चढ़ावती है, तहीं चढ़ावे, हमरे सब खोपड़ी पर ना चढ़ाए पाउब केहू का। छोटका, ए छोटका। हाँ जिज्जी, का बा? अरे छोटका, अम्मा कहत रहिन तू सहिना खवासी है यू। हाँ जिज्जी, मन तो कहत रहा। अच्छा, मन कहत रहा, त लिया बहिनी, मसाला लइके आए है, एका कुल पीसी डरावा सिलिप खूब बढ़िया बकाई दे, और दाल धोए के लावत है, दाल पीसी डरावा। तबले हम पाता नोची डराई, और दखिनहा भात वात छोड़ दिए चुर जाए, तब वही लागे बनाई सहिना त खाइयो। ठीक बा दीदी, लावा पीसी। कहाँ बा सिलिया? आवा सिलिया, ठढ़ियाई बा, इही अंगना में तो पीसा जात है। सिलिया गिराई लिया पीसा। तू तो कभो कोठरी से बहरे निकरबे नाय कर तू। कम से कम निकर के देखा करा, कहाँ सिली बा, कहाँ लोढ़ा बा, कहाँ चौका बेलना बा, कहाँ नलका बा, कहाँ काव बा। काव करी जिज्जी, हम तो निकरे चाही थी, लेकिन अम्मा हमें निकरे नाय देतिन। अरे बहिनी, हमरे सब जब नई नई आई रहन तो हमरे सबका नाय बूढ़ा निकरे देती रही, हमरे सब तो जबरदस्ती करे लागन है। अच्छा ठीक बा दीदी, लावा पीसी मसाला। चल चल भाग, चल चल चल, है पाता वाता धोवा जाए 1 घंटा, अब पीस के दई है तब बनावा जाए। तो कहबे करी थी अपने बूढ़ा से कि अपने दोनों जेठानी के साथे मिलजुल के हमहू टहल कराई लिया करी, लेकिन हमार बूढ़ा हमका कराई नाई देती। तो काव करी, जबरदस्ती कैसे हम करबे करी। भोरे भोरे घूमे कहाँ जाला रजऊ हो, भोरे भोरे घूमे कहाँ जाला रजऊ, आवा सहिना बनावा तनी खाला रजऊ। भोरे भोरे घूमे कहाँ जाला रजऊ, आवा सहिना बनावा तनी खाला रजऊ। हो आवा सहिना बनावा तनी खाला रजऊ। ला बहिनी, हाली हाली पीस दी, मसलवा पीस दी, फिर दलिया पीस ली, तौने मेरे दोनों जिज्जी हाली से मिलके लपेट उपेट के छानी डारा हुए। हम तो चाहबे करी थी ऐसे मिलजुल के टहल कराई ली, अच्छा लागे, लेकिन हमार बूढ़ा नाय करे देतीन तो हम करबे काव करी। ला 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 ला। अरे हमारी मैया, ई काव रे पतोहिया? तै काव करत है? मसाला पीसे जात है अम्मा, और उड़दे के दाल पीसे जात है, जौन सहिनवा बनावे के बाय। का रे छोटकी, तैं के कहिस दाल पीसे का, मसाला पीसे का? उन्हन दोनों मिला कहाँ मरी गई? चार कांधे चली गई, सुलंठी गई, उखरी परी। अरे अम्मा, ऐसे काहे कहत है? उन्हन सब टहलिए करत हईन। हमसे कहिन तू मसाला पीस लिया, तो का भवा, पीस लिया था? कही थी तुमसे कि उन्हन के कहे कुछ करा ना करा। कौन जरूरी बा तुहे मसाला पीसे का, तुहे दाल पीसे का? उठा, उठा दुलहिन, उठा, उठा दन्ने से उठा। अबहीं हमरे रहते तुहे कौनो जरूरत ही नहीं ना मसाला पीसे का, दाल पीसे का। अरे रहई दिया अम्मा, तू पुरनिया हयू, हम पतोह हुई, हमें हमार फर्ज हुआ पीसे का। अब हमरे रहते तू दाल पीसबू, मसाला पीसबू, ये अच्छा लागत है? हाँ, उ हमें अच्छा लागे, लेकिन हमरे रहते तू मसाला पीसा, दाल पीसा, चला टहल करावा, ये हमें बिल्कुल नहीं पसंद बा। उठा दुलहिन, उठा। उठा, हम पीस लिया बा भाई, हमार हड्डी मजबूत ही बाटे। वही नानी लोग का सोचत हईन कि तुमसे हम टहल कराउबे। उठा, जा अपने कमरा में जा, जा बेडे बैठा, सोफा बैठा, आराम से जा, आराम करा और टीवी वीवी देखा। जा भागा, अब जब बनी जाए तो हम लइके अउबे। कहई दिया अम्मा, पीसई दिया, काहे परेशान है? नहीं, नहीं, तुम्हें पीसे के नहीं ना, कुछ नहीं करे बा। जा आराम से कोठरी में बैठा जा, हम पीस लियब ना, जा। अच्छा ठीक बा अम्मा, जब नाय मानती है तो लिया पीसा। बतावा, नानी लोग हमरे पतोहू से मसाला पिसवावती रही, दाल पीसे धई के गहीन एक कठरा भर के। हम मिर्चा धरे हैं, हमरे पतोहू खात है भभाई लागे। इतनी दाल पीसत पीसत ओके कलाइन चिटिकी जाए। अरे भाई, हम हई करे त काहे वका करे दी? लावा हम पीसी डराऊ बब्बा कुल की है। कहो ए हे अम्मा हे, ई का करत हयू? देखात नाई ना का मोटका, मसाला पीसत हई। कहो अम्मा, हमरे सब छोटकी के दई के गए रहन मसाला पीसे के ताई, दलिया पीसे के ताई, तो तू का करे पीसत हयू? काई दाई तोहरे दोनों जनी कहन है कि हमरे छोटकी पतोहू करे, कुछ करे ना कहा करा, तो तू ऐसे मसाला पिसवावती है, दाल पिसवावती है। ओहो अम्मा, ई बतावा, केतना दिन ले उनका बैठा के खवाउब हमरे सब? दाल न पीसी है, मसाला न पीसी है, बर्तन न मंजी है, खाना न बनाई है, तो पूरी जिंदगी हमरे सब उनका बनाए के खवाउब? हाँ, हाँ, तोहरे दोनों जनी सात फेरी गर्ज के है तो बनौबू, खवाउबू, उ दहिया लइके आए बा। नाही बूढ़ा, हमरे सबके सात फेरी गर्जी नाई ना, हमरे सब ना कई के खवा पाउब जिंदगी भर। तोहरे सात फेरी गर्जी हुआ तो तू करा खवावा। हाँ, आज से हमहू और बड़की जीजी अलगे बनाउब, खाब, रहब, आ तू आपन पतोह लइके रहा। हमका धमकी देती है दोनों नानी, हमका? हम रह लियब, हमें धमकी ना दिया। जा दोनों जनी रहा, हम अपने छोटकी पतोह के साथे रह लियब। ठीक बा बूढ़ा, आज से हमार दखिनाही चूल्हा चौका अलग, आ तोहार तोहरे पतोह के चूल्हा चौका अलग। चल दखिनाही चल, चल बनावा खावा जाए अपने सब मजे से। अब बहुत देख लिहन बूढ़ा और बूढ़ा पतोह के नौटंकी। जा भतार काटी जा, का सोचती हऊ? तोहरे दोनों जनी न करबू तो हमार होबइ न करे। हाँ, भले नाई करावत रही अपने छोटकी पतोहिया से, लेकिन हमार छोटकी पतोहिया करता भी बा। अब बस सब कइले। एक महीने बाद। इतना देर होइगा, ई बुढ़िया करत का बाय? खनवा नाय अबहीं बनाई भइन का? ए बूढ़ा, कहाँ मर गयू? खनवा बनायू कि नाय बनायू? लावा दिया, भूख ही लागी बा। खाना लिया दुलहिन, निमोना भात रोटी बनाए है, लिया खाई लिया। कहा बूढ़ा टूढ़ा, इहे निमोना भात बनावे में इतना टेम लगाई दिहू? तुहे पता बा ना कि भिनौखा भिनौखा हमरे भूख लागी जात है। आ ई का बनाए के लाए है बूढ़ा? इहे सड़ा सड़ा निमोना भात हम खाबे? कहियो तो अच्छा अच्छा बनाई दिया करा। रोज उहे दाल भात, निमोना भात, चोखा भात, चोखा रोटी। उनके दोनों जनी रहती रही त रोज केतना नीक नीक खाना बनत रहा। ये बुढ़ंचा रोज उहे निमोना भात खवावती हैं हमका। ए दुलहिन, आज एक महीना होई गवा, हमहिन से बर्तन मजवावती है, हमहिन से खाना बनवावती है। अब हमार हिम्मत नाई बा दुलहिन, अब तू माजा धोवा बनावा खा, अब हम ना कई पाउब। कैसे ना कई पाबू बूढ़ा? कई पावा चाहे ना, तुहे करे के परे। जब तक हम करती रहन तो हमें मिनहा करती रहियो, करई नाई देती रहियो। अब हमार आदत छूटी गए, अब हम कुछ कई ना पाउब। अब जवन करे के बा कुल तू ही करबू। अरे दुलहिन, ई का कहती है? तोहरे भरोसा हम अपने दोनों पतोहन से झगड़ा कई लिहन, उन्हन का अलगे कई दिहन कि उन्हन अलगे हो जाइए तो तू बनौबू खवौबू, और तू सिर्फ खुश हो जाए जवाब देती है यू। त काहे ना जवाब दी? हम त खुदा सोचत रहन कि अपने दोनों जेठानी के साथे मिलजुल के रही, मिलजुल के काम कराई, लेकिन तू कराई ना देती रही। अब अकेले करा। आ दुलहिन, बुढ़ापी बेरा हम इनका खटाए खटाए मार डरबे है का? हैं, सही त बा, जैसे करनी वैसे भरनी। खूब खपड़ी चढ़ावती रहू छोटकी पतोहू का। अब लिया मजा बूढ़ा, हमरे कहे नाई मानती रही। अरे बहिनी, भल गावत रही बूढ़ा, जैसे सोचले रहली वैसे पतोहिया मोर बाटई, बहुतई गोर बाटई नाई। अब गोराई लइके चाटई पतोहिया के। हाँ जिज्जी, सही कहत हयू। अब एकमा हुआयू ना जिज्जी, कतई ना एकमा हुआयू। अपने दुनो जनी अलगे हई, सकून में जिंदगी कटत बा। फिर बुढ़िया के एमा होइ जाबू, फिर जीव के गति होइ जाए। इहे हुआ था बहिनी, पतोहू पतोहू में दुई आँखी करे का नतीजा। हम तो कहित बहिनी, पतोह रहत सबका एक्के भाव देखाए, दुई आँखी कभौ न कराए। नाई ते नहीं हमरे बूढ़ा खान हुए हाल। अच्छा तो भैया बहिनी लोग, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक जरूर कर दिया ले जाया। और हाँ, जाते जाते हमरे चैनलवा अंजू कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब जरूर कर लिया जाया। और हाँ, तो चलत हई भैया बहिनी लोग, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार, धमाकेदार पारिवारिक कॉमेडी वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें अंजू कार्टून कॉमेडी चैनल। राधे राधे भैया बहिनी लोग।